बड़की भौजी, हे, काहे इतना तू नसम देखात हयू दादा? काहे न चुपाई मार के कुछ खाई लेती? अजय रे जा हमार गुठला बहिनी, हम तुहे कहाँ देखाइत बाटे नसा में? आय, मने हमरे मुँह पे तुहे कुछ लागा दिखात बाटे या हमरा नकिया क्या फूला दिखात बाटे? देखत ही केतनी खुश बाटेन, हम केतनी खुश बाटेन। मने तुहू हयू, मैया घतन अपने बात करत ही अपने। मने जियरा में गुस्सा भरा बाटे, लेकिन दूसरे के सामने हँसी के बात करे के पड़त है, हँसी के, ताकि केहू पता न चला कि मोटका गुस्सा नहीं। वैसे केहू पता चल जाई, त का मोटका खुशी के लिए अपन जान दई दी है? क्यों ना हमरे लिए कुछ कह पाई क्या? या बैठी है दुई के दोनों नेताइन, बैठी है, है। एनहू लोग हमरे बारे में तनिको भला बुरा नहीं सोचती है, एनहू लोग। कुछ कहियो का बड़की जीजी? हाँ ललका जीजी, हमहू सुने न कुछ कहे हैं बड़की जीजी, कुछ तो कहे हैं। मने हम काव कहबै, आ तोहरे लोगन के हम कही का पइबै? तू ही बताई दियो। अब जब कुछ बोलबो करब त पीछे से एक लात मरबू, ढमलिया गेला घतन हो जाबै ढुरी का। मने का चाहत हो, का चाहत हो बहिनी, हमार देहिया बाम करे चाहत हो? का हमार बड़की जीजी, तू गजबे मजाक करत हई। ऐसन करब हमरे सपना में नहीं सोच सकित बाटे, सपना में। ई त रियल में बाटेन, हकीकत में बाटेन। अब ऐसन जब करब त हमार गोड़ काट लियो, गोड़ जानियो। झरिया जा हमार बड़की जीजी, ऐसन बात दोबारा ना बोले। हमरे तुहे मानब, अरे भगवान घतन तुहे पूजित बाटे, पूजित। मने तुहे हमरे उंगली छुआए सकित बाटे, कौनो कीमत पे नाई। हाँ। हाँ, अपन अपन काम करो। नानी लोग बाती के बतंगड़ बनाएम त तारे लोग आगाही करत ही, आगाही। अरे, हमें त कबो कबो लागत है तोहरे लोग चेंज होय गा बाटी, चेंज। हाँ, पहिले वाली हमार ललकी दखिनाही नाई रह गई तोहरे दुई के दूनो जनी। बहुत तोहरे लोगन के बातें आवेला। एक एक से बात बोलबू, एक एक से कि जैसे रानी महारानी भई हो कहूँ के, बड़े बड़े के फेल किए हो, बड़े बड़े के तोहरे लोग। तोहरे लोगन के इतना बात करे कहिए से आवेला, हमरे इहे नहीं समझे आवत। आ केकर सिखत ही देख दिया। यूट्यूब देख देख जीजी, यूट्यूब देख देख, हम यूट्यूब बहुत चलाइत बाटे। अच्छा न थयू, हम बहुत देखित बाटे, ई कुल कहानी त हमें पता रहत है। हमहू यूट्यूब चलाइत बाटे, सास बहू के झगड़ा देखित बाटे, मर्द मेहरारू झगड़ा देखित बाटे, ये कुल देखित बाटे ललका जीजी। आ बड़की जीजी तुहू देखा, तुहू तोहरे लगे त मोबाइल बाटे। हाँ, दिन भर ये देखा, ये देखा, दिन भर सास पतोह के लड़ाई देखा, नंद भौजाई के लड़ाई देखा, आ ये मर्द मेहरारू के झगड़ा फसाई देखा, बस यही देखे हो तू। ये तना खाली नहीं बड़की भौजी, हाँ, पड़ोसी पड़ोसी के लड़ाई भी हुआ त बाटे, बुढ़ियन बुढ़ियन के लड़ाई हुआ त बाटे, तू देखते नहीं है, तू ही देखे के चाहिए, देखे का, कैसे मूड़ फोड़ावल हुआ त है। ले बहिनी, हमार नंद रानी चुप रही, चुप नहू लागत है, देखा थी, मनहू बतावे लगी आपन वसरी वसरी। कहा गुठला बहिनी, देखे में कतनी सोझे तू लागत है कतनी, लेकिन तुहू देखत है सास भौजाई का झगड़ा नहीं, सास पतोहन का झगड़ा। आग लागा हमार बड़की भौजी, तुहू बाटियो, मने सत्यार रहित बाटे त सास पतोह झगड़ा न देखी त का करी, यूट्यूब न चलाई त का करी? चलावा यूट्यूब, चलावा यूट्यूब। अरे बहिनी, तोहरे लोगन के त मजा बाटे। आ का करी भौजाई, जब काम त करे नहीं देबू, एक तिरिन डलावे नहीं देबू, न चूल्हा करे देबू, न चौका, त का करी? सत्यार बैठ के मोबाइलिया चलैबै ना। करेक्ट बोली हाँ गुठला बहिनी, करेक्ट। सही कही गुठला बहिनी, सही कही। अब ऐसे भी तुम्हें खाब बनाए का जरूरत बाटे, तोहरे तीनों भौजाई हई, त बनैबे करी हैं। जा इमार बीमार होई हैं, त बनाए ढारे और का। राम, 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 राम। भौजाई लोग ऐसा ना बोला करो, मने नहीं मनावे चाहे बीमारी सीमारी के, जानियो। ठीक ठाक बाटे, हमरे लिए उहा बहुत बड़ी बात बाटे। वैसा गुठला बहिनी तहार माई नहीं बिलगात हई, कहाँ है तहार माई? आय, आ तारे दोनों दीदी नहीं बिलगात हई, वनी के दोनों जनी कहाँ गई? धसी गई कहूँ धस। हमार बड़की भौजी, तुम्हें अब का बतावे जाई, उन्हें दोनों मिलन का नमवा सुन के हमार रोंगा भर जरी जात है, जरी। पहले तनी नीक रही, लेकिन दिने पे दिन बिगड़त जात हई। पता नहीं के वन्हन के सिखावत है। तो भल मनावा पुष्पा दीदी का, चमेली दीदी का, कि लड़कन परिकन के गदहरन का हमरे दीदी के लइके चली गई दो चार मिलन के। नहीं कुल मिले जाई होती तो हमन के दिमाग खातिन दिमाग। अच्छा ठीक बाटे बहिनी, लेकिन एक बात तुमसे पूछे करा, ललकी दखिनैया के बिना बताए, आ तोहर माई जनतिन त लोग झुमकिया हम्मे दिए रही, तुहे मालूम बाटे कहाँ है? ओ हमार बड़की भौजी तो केतनी भोली बाटिउ दादा, तब आई तब आसानी से तुहे क्यों भी उल्लू बनाई दिया था, क्यों भी। जा हमार बड़की भौजी, तुहे नहीं मालूम आज के बात हुआ, जब पुष्पा चमेली यहीं रही तब आए, तब आए हमार दीदी लोग चोराई लिए रही तोहरे पेटिया माई की। का सच में? अरे नहीं तब का? देखा मजे मजे बताई तो बाटे, ललका दखिना भौजी के ना पता चले दियो, नहीं तो हमरे भौजाई मिलके हमरे दीदी लोगन के अर्थी सजाई दी है। यही के नाते तुमसे बताई तो बाटे हम, सन्ने में अगर लिए होई तो सन्ने में ले लिया, फिर भनक परे दिया, जानी। अब का बताई, ललकी दखिनैया कितने रोज से हमसे पूछत रही, "झुमकिया कहाँ गए, झुमकिया कहाँ गए, पहिनौ जिज्जी, पहिनौ जिज्जी।" जब हमरे लगे रहे तब तब पहिनी, ये हमारी गुठला बहिनी। अब का बताई तुमसे, का बताई हम? कुछ ना बताओ, कुछ ना बताओ, ठीक बाटे? आवत है, आवत ही, दीदी आवत है, अब मैयो आवत है, शांत हो जाओ, शांत हो जाओ, एकदम अच्छा से बात की हमरे माई से, जानी नहीं जानत नहीं बाटी, अब भड़क जाई है तनी घरी में। आवे दा, तोहरे मैया के देख ली तो बाटे, आ तोहरे दीदी के देख ली तो बाटे। हाँ? हे हमार बड़की भौजी, लेकिन एतना हमरे पे एहसान कई दे एतना, हमरे अम्मा के समनवा, हमरे दीदी लोगन के समनवा, हमार कौनो बात ना किहो, नहीं जानत नाहीं हो। अब हमार दीदी झूठा हो, झूठा हमार झोंटा पकड़ ली है, झूठा हो। तू बेफिकर रहा, तहार नवे ना निशान लेबै हम। आवा, आवा, कहाँ जात बाटू? आई थरिया उरिया लइके कहाँ जात बाटू? तू कहाँ जात बाटू बिटिया उटिया लइके अपने? हे हमार मोटका पतुआ, तू केतना रिसियान रहतू, आ कब तक रिसियान रहबू हो भला भाई, कब तक? जानत हई हमरे एक फैमिली हुई, एक परिवार हुई, त परिवारे में झगड़ा हुअत बाटे, बाहरे नाहीं हुअत बाटे, जानियो? हाँ, त मिलजुल के रहा बहिनी, भुलाई जा, भुलाई जवन भय रहा। तू कहा तू भुलाई जाई तू? तोहरे सामने तोहार बिटिया लोग हमें मारे का धमकियाई, तोहरे सामने। अउ मारे का धमकियाई त अड़े अड़ प्लान बनावत रही, प्लान। अब सोचा हमरे ना सुने हुअतेन, त इनका लोग हमें मरहू कोशिश करती जहर वहर पियाई का। जहर पियावे के बात करत ही, ये जरा खात गटैया घोट दी, घोट दौरी का। लेकिन का करी, माई के वजह से मजबूर बाटेन, मजबूर। ये हमार दीदी, हमहू माई के वजह से मजबूर बाटेन, नहीं त मोटका कैसन दुर्दशा कई देतेन, ऐसन दुर्दशा कि मोटका सपना में, सपना में सोचती। हम तो यही लागे राम नाम सत्य कई देतेन, सपना देखे के टाइम ये ना देतेन, हे नाही ताओ। का या पतुआ, मस्तिये करे के बाटे, थोड़ा मजाके करे के बाटे, त ढंग से करा, ढंग से। मने ये कुल मेर बोलबू, मुंह फट्टू इंसान। ए बूढ़ा, तनी जबनिया संभाल के बोला, जबनिया संभाल के। नहीं जानत नहीं हो, अब तोहार इज्जत हम बनाई देबै। हमरे बड़की दीदी के मुंह फट्टू कहत ही। आ तू का हुआ? तू का हुआ? बड़ बोली हुआ? देख मटकी, जब तोसे बतुआई लागत, एन्हे दुनो मिले पहिले आगे में घी डारे लागत हई। कूद जाती, कूद तोसे आगाही। त का चाहते मटकी, का चाहते? हैं? बनता नहीं बने दिया चाहत है ये। का चाहते? दिनों रात हमरे घर मा लड़ाई हुए, लड़ाई। अरे हम्मै जी लिए दियो, दो चार दिन के जिंदगी जी लिए दियो हम्मै। अच्छा ठीक बाटे, ले तोरे लिए खाना लेके आए बाटन, खाई ले, खाई, ठीक है? खुश हो लो, हो लो पतोहा आज सास के आने पे, सास के आने पे, सास के आने पे। खुश हो लो, हो लो पतोहा आज नंद के मान जाने पे। कान का माई ही तेल लगावे, हमरे वाल रहे त इहे जन लेके आए बाटी दही, तरकारी, चटनी, दाल, रोटी कुल लाए बाटी ना, मुंह पे कुरई मुंह पे। हे नाही तब तू तेल लगाइबू, हम नाई तेल लगाइब। केहू के नौकर चाकर होई। सही कहे दीदी, सही कहे। इनका लोगन का नौकर चाकर होई, हमरे नौकर चाकर। ई अम्मा, अम्मा नौकर बन के घूमत ही, हमरन का नौकर बना के टहरावे चाहत हई। ई नाई जानत हई, गंगाराम के नतनी होई, गंगाराम के, गंगाराम केहू के आगे नाई झुकिन, हमरे काहे जाई झुके, हमरे काहे जाई झुके, मन के नतनी होई। हे हमार जिज्जी, जिज्जी आओ, बूढ़ा मनावत ही बड़ा प्यार से, मानी जाता तनिक मानी जाओ। इतना प्यार से हमार सास मनावत ही, हम होतेन त मान वानी जातेन दादा, इतना भाव नाई खाते। अरे, रहे दे, रहे दे, हे पतोहिया, ओकर बते बुरा ना माने, ना माने बते बुरा। जानत है ना, दखिनहिया ऐसा है, या है, पिछवाड़म चिन्हटी काट लिया थी दन्ना से, केहू पता नहीं चलता है। ये हमार पतोहिया, पतोहिया रे, हमरे बिटियन के बाते पे ना, ते गौर ना करे। एन्हरे डाइन ही डाइन, एन्हन के बात तक कुकुरे के पादे बराबर बाटे। तोका मालूम बाटे ना, एन्हरे कौनो करम का ना हई, आ ना कौनो करम का काम करत हई। हमारे सास अम्मा हमरे घर में रही है, त कौनो करम का रहे, आ चाहे ना रहे, लेकिन करम का कमवा करे का परी जाने। जरिया जाए बहिनी लोग, जरिया जाए। ई भतार काटी कौनो कीमत पे, कौनो कीमत पे हमार बतिया नहीं माने वाली है। चाहे ई नहीं ऊ कह दिया, चाहे केतना बड़ा काम कह दिया, यके आगे गटई काट के जा रख दिया, तब कौनो एक हान नहीं होई, कौनो हान। का रे मटकी, तनिका हान फिकर नहीं बाटे अपने बुढ़िया का, तनिका हान फिकर नहीं बाटे का? ई का पा जाके दूसरा जगह ही कराओ, हम्मै हान फिकर जेकर रहत बाटे, जे हमार हान फिकर करत बाटे, ना तू हमार करा, ना हम तहार करब, जानियो? ई ऊपरौछा देखावट ना बंद कराओ, बंद। हाँ, अंदरवे से जहर घोरे रहत है तीनों जनी हमरे लिए, और बाहर में बाहर इतना स्वीट बनत, इतनी मीठी बनत है, जैसे लागत है अब जनवा दे देबू। ए अम्मा, अम्मा रे, कहे रहन ना मटकी बहकाई फुसलाई, इतनी आसान बात नहीं बाटे। जरिए जाए रे अम्मा, तहू बाटे, तहू यके आगे ना या सिफारिश करे, ना तेल लगावे के। जानत है ये, ई कौनो कीमत पे नहीं माने वाली, ये हलवैया के बिटियावा, वो हलवैया के बिटियावा। शांत हो जा बिटिया लोग, शांत हो जा, नहीं जानत नहीं, ये थरिया भर अब तोहरे लोगन के थोबड़ा फुरई, अब मिर्चा रगड़ब तोहरे लोगन के आँखी मा। ना तोहरे लोग मारे के मटकी के पलान करती हो, और ना मटकी आज फटियाती। हमार बिटिया रानी लोग, अगर मटकी गुस्सा में हम पिसन तोहरे लोगन के संगरी संगरी तो जानी जायो, हमरे गुस्सा से तोहरे लोगन के केउ ना बचाए पाई, चाहे भगवान ही आई जाए, आ चाहे इंसान ही आई जाए, तोहर माई दादा सास ससुर केउ भी ना बचाए पाई, चीर फाड़ के रख देबा, जानियो।